भैया नमस्कार, हम बलराम शुक्ला एक छोट अवधी कविता लेके आप लोगन के बीच में आए हैं। अगर आप लोगन का पसंद आई तो शेयर, लाइक, सब्सक्राइब, कमेंट करके जरूर बतावा जाई, कविता कैसा रही, उनमें सुधार हुई। चैनल के नाम है बलराम शुक्ला 3400। अगर आप सर्च कीन जाई तो यूट्यूब के ऊपर आपका अनेकों प्रकार के कविता मिलिहैं। तो कविता है, आप सुना जाए। बाबूजी मजदूरी करत हैं, बेटा मौज उड़ावत है। बाबूजी मजदूरी करत हैं, बेटा मौज उड़ावत है। और घर मा आई नई बहुरिया, रोजे रार मचावत है। घर मा आई नई बहुरिया, रोजे रार मचावत है। भैया, बाबूजी तो खेते पाते में इहन खटत हैं, सारा दिन मेहनत करत हैं, और बप्पा के रुपया पाए लड़का मौज उड़ावत है। लेकिन जब ब्याह भवा, नई दुल्हन आए तो घर मा कहिस, हम यस न करबे, हम वस न करबे, झगड़ा लड़ाई होन करत है अक्सर सबके। तो रोज रोज उ झगड़ा कई के घर मा आग लगाई दिहिस। नई नई फरमाइश कई के मर्दे के परदेस भगाई दिहिस। जब काम करिहो ना तो घर से खर्चा कहाँ मिली? और खर्चा ना मिली तो भैया आपके फरमाइश कहाँ से पूर हुई? अमूमन आपका परदेसे भागे के पड़ी। तो नई नई फरमाइश कई के मर्दे के परदेस भगाई दिहिस। तो कई कई बंटवारा सास ससुर से भोजन अलग बनावत है। कई कई बंटवारा सास ससुर से भोजन अलग बनावत है और समय समय से भोजन कई के बाजा बैठ बजावत है। कौनो चीज की फिक्र नाई रहिगा। मर्द परदेस चला गा, सास ससुर अलग हैं, खाए लेहिन, बैठी बाजा मोबाइल चलावत हैं। तो समय समय से भोजन कई के बाजा अलग बजावत हैं। खर्चम तनिको कमी जो आवे, अगर तनिको रुपया पैसा कमी आइगा, कौनो चीज की कमी आइगा, तो मर्दे के फिर झूठे हाव हले कह दीन, आज ई चाही, काल ऊ चाही, ई नाई है, ऊ नाई है। खर्चम तनिको कमी जो आवा, मर्दे के फोन लगाई दिहिन। खर्चम तनिको कमी जो आवा, मर्दे के फोन लगाई दिहिन, और यहर वहर से रुपया पैसा लइके अनुज पठाई दिहिन। यहर वहर से रुपया पैसा लइके अनुज पठाई दिहिन। भैया नमस्कार, जय हिंद, जय भारत।